चला जाए के देख ले। का करे? कब आओगे? ना है बोए के, यही सब काम करे के पड़थे। एक लौंडा है सार, पतवा ला लिहे है विश्व सुंदरी, भोसड़ी वाला दिन है, वही घरे में घुसा रहे। चला जाए परदेस त हमरे काम बन जाए, सेटिंग कइ ली, सरवा जातो नहीं है परदेस और देस। आजकल के जमाना है, मेहरारू ला ली है सारे, तो बाप महतारी पूछबे नहीं करते, पता नहीं। चलत ही देखी थी आज कहीं सारे करे, कहे रहे त जाई परदेस, कब जाबे? जाई देखी, भोसड़ी वाला पता नहीं का करता है, पहुड़े पहुड़े टीवी सीवी देखत होए, मौज करत होए, हमका हियाँ भेज दे है खेते। का रे सिया? हाँ। कि लेपा पोता ज्यादा जरूरी है? तू नहीं लीपे है, समझो? ज्यादा होती है। तोरे मिर्चा का लगा, तू नहीं लगाई है का? हम कहाँ लगाए? हम तो तोसी पहले लगाए। ज्यादा ना आएगी तो बोलता वही काम धाम कर चुके। तू तो का उखाड़ के आए बाटू? हम तो ढेर उखाड़ दे। हाँ, बहुत उखाड़ दे। मिर्चा के पेड़ उखाड़ दे, टमाटर उखाड़ दे, का कुछ नहीं उखाड़े। अम्मी आवत है, मैं तोका उखाड़ी हूँ, देखी। देखी का उखाड़। अब बोलू जिन बस। तू जिन बोल। हाँ, बोलू जिन। का हो दादा, कहाँ चापे चला जाता है? अरे कहा तही बिट्टी? बोला बिट्टी के माई। ए तोरे दादा। अम्मी कहाँ गई? ए दीदी, ये तो ज्यादा करके अपने उनका, अब मम्मी के माया था, पापा के माया चाहते, अम्मी के माया था, लागत कुछ काला है दाल में। उल्टा बोले है, के सही से बोल पहले, दाल में कुछ काला, ऐसे हाँ, वही दाल में कुछ काला है। हाँ, वो लागत है। का भा? अरे मतलब पूछत रहे कहाँ गए हैं? कौन काम है? उहे बेटौना काम रहन कि परदेस जाए कहत रहन सार। कहाँ है उ आवारा के तरह घूमत रहत हन, कहे नहीं खात नहीं है, पतोहिए पूछ ली कहाँ गए। तू तो आवारे घूमत है। अब तोका ये देखावे करे आवारा घूमत है, गए रहे खेते में। अच्छा, कौन काम हुआ है अम्मी से? अरे कुछ जरूरी काम रहा नहीं। कौन जरूरी, हमका बताओ, हम कही देते हैं। हम सब अरे तोहका सब एक बतावे लाए नहीं है, दूसरे काम रहन ना। नहीं बतावा ना, काहे फाटत हिया है? फाटत नहीं है, बेटौना आए तो जौन आटे वही से मिल लेबे, काम रहन थोड़ी। की बतावा कौन कमवा है? कहाँ कहाँ बता दे। हमका का जानी, हमका कुछ नहीं पता। अम्मी यहाँ घर में तोरे? अम्मी है नहीं है, पता नहीं। अरे कमवा कौन है? अरे वो नहीं, काम रहन तनी के। का काम रहन? तोहका ना बताउब ना। बताइ दे ना, का शर्मात या मेहरारू हो का? अरे तो शर्मात नहीं, बुढ़वा बुजुर्ग के देखा कर कैसे बोला तू तो नन। ई सरवा पता नहीं कैसे गदेला पैदा करे है। कैसे पैदा भया? तू बड़ा नीक कहा। आ, ये तब आया, अबे नहीं है, जा। ठीक है। का भरे काहे उदास बैठी है? का करी, कल चला जाबे तो अच्छो ना लागे। अरे अच्छा काहे के ना लागे? आय? दू ठी बिटिया हाँ, बाप हाँ, अब बिना कमाए तो इहो न होए न। नहीं यार, परदेस जाब तबे तो रुपया हुआँ बंडल के बंडल आए, तबे तो अच्छा लागे न। आय? कहो। चला जाए के देख ले। का करे? कब आओगे? का बे भोसड़ी वाले? का बा हियाँ चापे चला आवत है, तोहका बगिया खेतो नहीं देखात है। कहे रहे परदेसवा जाए का, हियाँ उछर्रो मारता है। तोहका हम पूछत है, जात तो ही परदेसवा कमाए? ए, कब जाबे? आज भियान तो करे, यहाँ एक महीना होइ गई ही तरह। अरे यार बाबू यार, जाब का हुआ तोरे, गणियम चीर के चला जाई का? गणियम चीर के जिन जा। हाँ। जाए खो जा, नहीं कतो और काम वाम देख ले। हाँ। हाँ, हियाँ से हट जा, 2-4-10 किलोमीटर दूरी जा, कतो दुइ पैसा कमा, नहीं परदेस चला जा। तो परदेसवा जाता है, यही हम पूछत है, इतनी बड़ी जल्दी केथा किया है तोका? जल्दी नहीं आए, मतलब कहे रहा, तुहे पूछत ही। तो जल्दी आ, मेहरारू हमार उदास बिया, ओका मनावत है, मना चुला लेब तबे जाब ने। सबेरवा से मनाउते तो है। तो ओका गोड़ ओड़ मींजब तबे तो जाबे। अच्छा, गोड़ ओड़ मींजे के पड़त का? कि तोही मींजबे का एक बदवा? अरे, हमहीं मींज देब का? देखो। का? ई बाप पूत तो का खिचड़ी पकावत रहत है? अरे, कौनो खिचड़ी नहीं पकावत ही, देखत तो है इनका का कहत है। कहा तो बुढ़ऊ और छठियाइगा। चला, अच्छा ठीक है, चलत ही, चला, मोरो बैग वैग दे दे, हम जाई। ई बुढ़वा सार हैरान कैले है। चला, आओ चले। आइ गया पापा? हाँ, आइ गए। चला, चला, तैयार होइ जाई जल्दी। जाता का? हाँ। जानती है? हैं? ठीक है। जाई कि रहा दे? रहे दे। हैं? रहे दे। नहीं, जा। लाली पाउडरवा हमार। जात ही फिर, हैं? हाँ। सही है कि नहीं? जिन जा। न जाई? नहीं जा। का मन नहीं आ जाए भेजे के? हैं? नहीं। हाँ। तो रहा देते, चलते फिर घरे में। चला। अरे लाली पाउडर। हमका थोड़े लगा हैं? का था लाली पाउडर। चला। देखत तो आवे, दुइ जनी कहत यहाँ जा। हम कहाँ का है? झूठ जिन बोले। जाई कमाए आई थोड़ बहुत, फिर 2-3 महीने, फिर ओकरे बाद आउब। जल्दी आया फिर ना। हाँ, ठीक है, बूढ़ो के ध्यान रखो है। ठीक है। हाँ, जात है, बाय। बाय बाय, लाली पाउडर भूले जिन। चला, हमार लाली पाउडर ढेर कियो है। तो का लालिन पाउडर का चिंता है, घरे दुआरे का चिंता ही नहीं है। बाप के चिंता नहीं है। हाँ, गए ना जल्दी लाली पाउडर ले आए। आधा रहा। अच्छा ही है। का भा बाबू? कहत ही और भले ओले यहाँ? भले, हाँ, यही तो। तोका का, कौनो परेशानी है का? हमका कौनो परेशानी नहीं है, कहत ही चाय वाय बनाई के ले आवा। हाँ। हाँ। अबे तक गाँव में रहेन है, तो हुकुम से छुट्टी ना रहे, अब तो हुकुम चालू होई गया। ठीक है, बैठा है, ले आवत है। चला ठीक है, जात ही बगियो में ही रहबे, पेड़वा के नीचवा। ठीक है। आवा जल्दी। ठीक है, हम बनाए के लावत है। गदेलवे यहाँ कौनो काम बन नहीं पाए, जात ही देखा हुआँ आए तो काम बनबे करी। का बताई, अब बेटवा चला गा परदेस, अब काम बना है, बढ़िया काम भा है जो ना, अब तो मौजे है, आवत ही है चाय लेके पर तो ही है। देखा कुछ बात चलाई थी। ए बाबू, चहिया। लावा, लावा दुल्हन, और भले यहाँ? हाँ, भले। जाई फिर बाबू? कहाँ जाबू, बैठा? कहाँ बैठी? अरे, यहीं बैठा, बतलावा जाए कुछ। कहत ही? हाँ। हुआँ कहाँ बैठत या, खटियो बैठा ना। बाबू, तोरे शरम ना लाग, खटियो मने का कहिहैं? कौन शरम? नहीं, हम ना बैठब। चला ठीक है, फिर बैठी रहा। हाँ, तो का कहत रहे, का बतिया, का कहे के रहन है तोका? इहे कहत रहे, आजकल जो ना कुछ काम बूत होत नहीं है। हाँ। बेटवो चला गा है परदेस। तो बेटवा गा तो ऐसी तोका काम, वो तो गा कमाए ना। कहत रहे, हमरो काम बूत कुछ चलावा। मतलब बाबू? अरे काम। देखा, हम फोन लगावत है दईझार के नाते, उनके जाते मान तो अपन गिरगिट की तरह रंग बदले लागे। उनका हम बताइत है, यही बिना कहेन ना, हमरे बाबू के ध्यान रखो। लागत है पतोहिया जान गई, अब एलो जब फोन वोन लगावत तोका है। जहरो ना दे पिलौनो। हेलो। हाँ। तोरे बाप का सेवा ओवा ना करब, मर जाओ न हो। एका छोड़ के गा हमरे जीव का बउआल, हमसे कौनो काम वाम ना होए, बता देते ही। का भा? कहता हमार काम चला, काम का मतलब का है? अब का जानी, अब तू जाना, वो जाने। हम का जानी? हाँ। तू अपन बाप थामा इनका दोनों फारू का, हम कुछ न चाय देब, ना कुछ आगियो न डाउब इनका बिलौनू का, इनकर ना त हमका नीयत गंदी लागत है। तो दो चार लात जड़ दे। हम ना मारब तो ही ना आया तो अपन जौन कहा क्या इनका दहिजरा नाती का आज के बाद हम देखब ना, और तू कमा ले हो तो चला आया। चला ठीक है। लागत है बात बिगड़ गे। फोन ओन करे रही लागत है पतोहिए बेटौना के लगे, बमका उमका होए सार। चली कतौ गाँव में बैठी, पंचायत उंचायत होते रहत है, आए तो सारे बहाना कौनो बताइन दी। चल तही देखी थी। वैसे तो केहू जानिहे ना।